अरे बनवारी के अम्मा, हम तो आज बहुतै खुश हन, बहुतै। हाँ, काल बियहवा तय होइगा, तब समझो हम गंगा नहाइ लीन, गंगा। काहे से 8-10 साल होइ गई हमरे सुखे कइहाँ बिटिया लड़की देखत, देखत, देखत। हमार त अस दिमाग कचाइ ग रहा, अस कि लागत रहा कि जैसे अब बियाहै ना होई, 34-35 साल उमिर होइ गए। मगर चलो भगवान सुन लिहिन। अरे होतै काहे ना, मनई त वह वाय बिचारा, हम तो कहतै रहन कि होइ जाई, तुम टेंशन न लियो। अब चलो अब तय होइगा, अब खुशियाँ मनाओ, अपन बहुरिया लावे के तैयारी करो। सामान सट्टा बनवायो न है कि नहीं बनवायो? कहाँ पूरी सामान सट्टा नहीं बनवा पाएन, 2 तोले के झुमकी है, आ वही छागल ही है बियाहे केरी, बस दुइन चीजें बनी रखी हैं। अब ब्यासरी बनवावे के है, करधनी बनवावे के है, अब दसबंद बनवावे के है, मांग बेंदी, अतनी चीज पाँच छह सात सामान त जरूरी न जरूरी चाही। अरे दसबंद को पहिनत है आजकाल, अब दसबंद का फैशन नहीं, नहीं जमाना गए। दसबंद न बनवाए, उन्हीं की जगह पे यहाँ हथफूल लइ लिहो, बनवाए लिहो। और बनवाए लिहो मांग बेंदी तो ठीक है, ब्यासरी ठीक है, और करधनी ठीक है, हाफ पेटी, हाफ पेटी बनवायो, वह जौन डिजाइन वाली चली रही, आ पायल ठीक है। हाँ, ठीक तो है, बाकी दसबंद का जमाना नहीं ना, वो हमरे पंचन के जमाने में सब चलत रहा। तो वही लाला के अपन सोनरवा के लाला खिया, वह अपन बनवाए लियो हरचंदपुर में जाए के। अरे बनवावे का बनवारी के अम्मा, अबे रुपया अतना नहीं इकट्ठा होइ पावा। अबे देखो पीछे वाली कोठरी जब गिरि गए रहे, तो वही के स्लेप डरवाएन। अब 70, 80, 90 हजार तो वही में बिगड़ि गवा। आ फिर सुखे प्लास्टर करवाए डारिन, सब फर्श करवाए डारिन, आ वही में बिगड़ि गवा, लाख डेढ़ 2 लाख बिगड़ि गवा। पैसा तो नहीं न, का करी, कसक बनवाई, ये बियाह ठनी गवा, समझे में नहीं आवत। अरे दीदिया, वही के टेंशन ना लियो तुम, उधारी बनाए दे हैं, जान पहचान के हैं, 10-20 साल से हमार पंचन के रिश्ता नाश्ता जुड़ा है उनका, का कहत लाला जी के हियाँ सोनार के। तुम खाली चलो, आज चलो हमरे साथे, आ चली के उनसे कहि दई कि अपन भाई देखो बनवाओ सामान, और धीरे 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 अपन सुखे कमाए कमाए हर महीना अपन दे दियावा करिहें, आधा होइ जाई। न हुए तो बियाहे के बाद शहर विदेश चले जइहें, थोड़ा जल्दी हुआँ होइ जात है, तनख्वाह उनका मिली भेज दियावा करिहें, अपन आधा होइ जाई। चलो आज तुमका हुआँ बात कराए दई चले, तो अपन उधारी उधारी करवाए लिए, अपन धीरे धीरे चुकता करे चले फिर। हाँ, बनवारी के मन ना हुए तो यह ठीकै रही। हम सोचते रहन कि उधारी उधारी ले लिया बे, अब देखो बियाह ठना करे त परबे करी, अब बिना दिहो बसर नहीं न बहिनी। आजकल सामान चीज बिना कहाँ बियाह होत, मनई थोड़े समझी कि कसक करिन कसक नहीं, स्लेप डरवाइन अत्ती जल्दी का का करे, मनइन से का मतलब। अब करे तो परबे करी भाई, अब न लड़की वाले समझिए यह बात, चाहे उधारी ले चाहे जस। अरे तो उधारी का, ओमे मनई काहे समझे? बिटिया का बियाह उन्हन का भाई होई रहा पहिल पहिलवार, तो काहे समझिए भाई? वो तो परेशानी सबके ऊपर रहत, मगर मनई करता है कर्जा पानी काढ़ के, का हुआ, बिना कर्जे के बियाह नहीं होती। चलो फिर रोटी वोटी खाए लियो बनवारी के अम्मा, चलो मोटकनी को ले लीन जाए, चलो चली सोनरवा खिया, आज चीज बत्त बनवाए ले चले। हाँ चलो ठीक है, खाए आओ जा, तुमहू अपने घर से बनाए बनाए कि नहीं बनाए हो, और ना बनाए हो तो खाए लियो, फिर हिये खाए लियो दुई रोटी। मने दुइन रोटी का यह बनवारी के अम्मा, अब भूख मान लियो चारी रोटी को हुए तो। हाँ? अरे तो चारी का 10 खाई लिहो, तुम तो यह भी तो कहते हो जैसे मारी भूखी नहीं बैठी। अरे नाही बनवारी के अम्मा, हम तो मजाक आए करित रहन, करैला का सब्जी रोटी बनाए के धरी आए ना। हम कहन तनिक तुमसे सलाह सूत लाई आई, तो फिर आई खाई आए। तो फिर का चंदा रतु है, चलो खाए आ जाए रोटी वोटी, फिर अपन चला चला जाए तैयारी बनाए के। जरा ना ई ग्वाड़न से चले नहीं पाए। मोटकी, ए मोटकी पतोहिया, अरे रोटी लया बनि गई हुआ तो खाई लई। अम्मा लिया ले आए ना बनि गवा। लिया खाई लिया अम्मा, फरा बनायन रहे। तुमका सबेरे सबेरे फरा मिले बनावे का? का जानी कतना फरा नीक लागत भतार काटा हुनका। अरे खाना बनावे के चाही, दाल भात रोटी साग, सबेरे सबेरे की फरा बनावे के चाही। देख्यो बहिनी, हम तब जानी खुश होइ जइहें सबेरे सबेरे बूढ़ा फरा देख के। ई तब मारी उल्टा मासी बतलाती बहिनी, नेकी का जबाने नहीं ना आजकाल। अरे अम्मा, फरा तो नीक बात, कहाँ जल्दी मिलत खाए का, खाई लियो, बढ़िया नाश्ता कर लियो। मोटका को कहिस रहा फरा बनावे का तुमका सबेरे सबेरे। अरे संझा का नीक लागत कि सबेरे नीक लागत है? मोटका अकिल मा पाथर परी, अकिल मा। अरे खाई लिया अब अम्मा, तना ना चिल्लाओ, देखो छोटकी चाह लावत होई अब। चाह फरा बने, सबका यहाँ घरे भर खइहें, आज खाना ना बनी, संझा का बनी। सासू हमारी ममता खाइ लेबे फरा। अरे सासू अम्मा, हम चाह लइके आवा, लिया चाह फरा खाइ लिया। घुघुटाहा चाह खावा जात कि चाह पिया जात? अच्छा सुन मोटकी, सब जने खाइ पी ले, बासन आसन भड़वा इनसे छोटका मंझिला उनसे कहि दिया, घर का काम धंधा कर लिया है, तो चल हमरे साथे सोनरवा की दुकान पा। हमका लागत कुछ लेवा रहे का बड़कई जिज्जी खातिन, खाली बड़कई जिज्जिन का लिया है का? का लिया है सासू अम्मा सोनरवा की दुकान पा? घबराओ ना छोटका, तुम्हरी पंचन खातिन कुछु नहीं ले, तीनों जनिन खातिन लिए का, नहीं लिए का। हुआँ चला का सुखाइन काकी के साथे सामान अमान परसंग करवा चले उनके बियाहे के सुखा का दुलहिन खातिन। अच्छे, अच्छे सासू अम्मा, हम जानी कि हमई पच्चे खातिन कुछ लेवा रहा। चला ठीक है फिर सासू अम्मा, कर लिया बे धंधा वंधा, चला, चला जाए फिर। उनका खरीदवाई दीन जा, देवाई दीन जा, छुट्टी मिला यहू धंधा से। अब का है ना सासू अम्मा, अब हमार पंचन का इसी को देखा के परी, और रिश्तेदारी का मामिला वैसी की और वैसी को देखा के, अगुआ हमहिन पंचे बीच में बनी गए ना, तो हमका तो इसी तैयारी करवावे के, वैसी तैयारी करवावे के, दोनों जनन का टीके रे। आ झरखाइन काकी खिया कहू ऐसे हइयो नहीं ना, वही है, तो हमें पंचन के बिना वे कहाँ करी पइहें कुछ, तो जिम्मेदारी तो उठावन का परी, भले पैसा वही लगावे, लेकिन सब कहूँ सब सामान वामान अब दुलहिन के कपड़ा लत्ता खरीदे के परी है, तो जाए के परी, दुल्हा के कपड़ा लत्तन खातिन जाए के परी, हर चीज में करे के परी। तो वह तो कहा, झरखाइन काकी आई ना है, कही गई, तो हम कहन वही के टेंशन न लिए, सब हम पंचे मिली करवाई लिया, अब तीन तीन जनी हमरे घर में हम सब जनी करवाई लिया, अब बियाहे के टेंशन न लियो तुम। अब चाह लई हो छोटका कि पकड़े न खड़ी रही हो, चाह जाई ठंडाए। अरे लिया सासू अम्मा, हम तो वनाई थे कि तुम लियो तो हम दई, तुम पकड़ते ही नहीं ना। अरे तो रखी दियो, ये मैं थरिया में रखी दियो बगली में। तो भैया बहिनी बाबू लोग हो रे, हमरे परिवार के सुखे भैया हैं, उनके बियाह नहीं होत रहा, तय होत रहा। 10 साल बाद ही कम से कम अब बियाह तय भवा, दसन साल से लड़की ढूंढत ही। तब भैया बहिनी हो रे, आप लोग एंजॉय करत जाओ। हमरे छोटकई बहिनी गुटका के नंद के साथे तय भवा उनका बियाह। तो जौन है कि बिचवलिया हमहिन बनी हन अगुआ, तो अब हमका तो ऐसी को देखा के वैसी को देखा के दोनों तरफ से। तो आप लोगन के कहे पइहाँ सुखे के बियाह तय होई गस। अब देखो, अब पूरी तैयारी शादी के वीडियो सारे दिखाई गई हैं। अब आप लोग जौन है एंजॉय करत जाओ। नए नए भैया बहिनी दर्शक कुछ जुड़े हैं भाई दिव्या आरबीएल चैनल पे, उनका नाम ले लेई। हमरी बहिनी है सपना सिंह, लिखिन है नाइस सॉन्ग जीजी। तो सपना सिंह बहिनी दिव्या आरबीएल चैनल में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद, वीडियो देखे के लिए। और दिव्या आरबीएल चैनल का बहिनी जरूर सब्सक्राइब कर लियो, हाथ जोड़ के विनती है। और वीडियो को लाइक कर दियो, फिर से प्यारा सा कमेंट कर दियो। नेक्स्ट कमेंट करिन है समीमा खान, लिखिन वेरी नाइस वीडियो, मजा आ गया। तो समीमा खान बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। वीडियो देखे के लिए दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो। नेक्स्ट कमेंट है साधना त्रिवेदी, नाइस वीडियो जीजी लिखिन रहे। तो साधना बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करे रहे हो, हाथ जोड़ के विनती है। अब प्यारा सा कमेंट कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो। नेक्स्ट कमेंट हमारी बहिनी है, नए दर्शक हैं सरिता चौहान, लिखिन वेरी नाइस वीडियो, मजा आ गया, महाराष्ट्र नागपुर से। तो सरिता बहिनी, आपका हाथ जोड़ के विनती है कि दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, फिर से प्यारा सा कमेंट कर दियो। नेक्स्ट कमेंट है हमरे अरुण भारती भैया का, लिखिन नाइस जीजी। अब भैया हमेशा कमेंट करत हैं, तो आपका भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। वीडियो देखे के लिए, दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहे के लिए, दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लिहो। नेक्स्ट कमेंट हमारी संजू पांडे बहिनी का, लिखिन नाइस वीडियो जीजी। तो बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। आपके कहे पर देखो शादी तय होई गई, अब शादी की तैयारियां जारी होई गई, शुरू होई गई, आप लोग एंजॉय करत जाओ। नेक्स्ट कमेंट है हमरे सलीम खान भैया का, लिखिन है नाइस। तो सलीम खान भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो। नेक्स्ट कमेंट है विनोद कुमार गुप्ता का, लिखिन पीपी। अब पीपी का मतलब भैया समझ में नहीं आवा है, अच्छे से कमेंट करा करो, कुछ कमेंट समझ में नहीं आवा। तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया वीडियो देखे के लिए। तो भाई दीन जा बहिनी भैया लोग, इजाजत दिया जाओ, तब तक के लिए राम राम, टाटा, प्रणाम, नमस्ते। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जा रहे हैं सोनार की दुकान पे, यहाँ चीज बत्त गढ़ावे, तो आप लोग हुआँ मिलत जाओ सोनार की दुकान पे, यहाँ देखत जाओ, हमका बतावत जाओ कौन सामान अच्छी है, कौन नहीं अच्छी है, आप लोग बतावत जाओ।